करी भगवान, अइसन कष्ट हमें देखइ के पड़ा कि का बताई। अच्छा घर दुआर देख के हम किहा, लेकिन क्या करी, बिटिया के नसीब में अइसन होइ गया कि बिटिया के नैहरे में रहइ के पड़ा। बिटिया हमार केथौ में नहीं भई। इतना घर, खेत, कियारी, हर कुल हम बेच बाच के इतना रुपया हम लगाए दिहा, लेकिन वहाँ घरे हमरे बिटिया के कौनो कदर ना बा। काहे मम्मी इतना टेंशन में बैठी हउ? का करी बिटिया, ना जानत रहे अइसन नशेड़ी गजेड़ी मिल जइहैं तोहके। हे मम्मी, छोड़ा, इतना दिन के तू आई हऊ। तू टेंशन जिन ला। इतना दिन के तू आई हऊ बिटिया, यहीं पड़ी हऊ, केहू पूछत नाई बा, त टेंशन हमरे न रहे, हैं? मम्मी, हमरे किस्मत में शायद यही लिखा बा, दुख ही लिखा बा। हम इतना थोड़ो जानत रहे बिटिया कि हाँ, तोहरे नसीब में अइसन बा। अच्छा घर दुआर देख के किहा, लड़का अच्छा देख के किहा। हम तो आज से दोष न देब मम्मी, काहे माई बाप। पता नहीं तोहार नसीब कैसन निकरिया बिटिया। बतावा का करी हम, हमें तो बहुत भारी टेंशन हो गया। टेंशन तो कुल बा मम्मी, लेकिन केहू सही बात तो नहीं करते न हमसे। लिया जाते न अपने घरे, मान ला ये केहू हमें नैहरे में तो ना कहते, नैहरे में पड़ी। बिटिया, नैहरे में सब कहता कि हाँ, काहे के नैहरे में पड़ी है, काहे के नैहरे में, हमार सब शिकायत ना होता है। अब तू तो वनहु कि यहाँ पड़ी हऊ, केहू पूछत नाई बा तोहके। का करी मम्मी, बर्दाश्त ना होता हमहू से, का करी? भगवान कैसन हमार किस्मत बनाए हैं। इतना हम गहना गुरिया, इतना हर चीज सर सामान, इतना हम दिया, कुल मट्टी होइ गया बिटिया देव हमार। दीदी उदी इतनी अच्छे घरे चली गई, उनके से देखा कबो केहू जीजा दुइयो चार दिन के नाई आवे देते हैं। का करी, हर एक चीज हम अच्छा देख के तोहके किहे रहे, लेकिन मम्मी, टेंशन ना ला, टेंशन ना ला, का पता हमार जिंदगी तो सुधर जाए। तोहार किस्मत में पता नहीं का लिखा रहा कि अइसन होइए तोहके। अगर इतना जानकारी होत तो का करे हमार बियाह हुआँ करबे करतू? जाए दा, टेंशन जिन ला, का पता कबो उनके माया लागे, फोन करबे करे, अउबे करे, हमें लिया जाएंगे। का माया लागे बिटिया, इतना दिना के छोड़े हैं, माया होते अउते न। अइहैं, हमार विश्वास कहत हो, कभो न कभो अइहैं, हमें ले जाए देने। तहार से मम्मी, तहार से कितना बेइज्जती होता, हमहू बड़ा कष्ट होत बा। बिटिया, बेइज्जती नाहीं होता, इतना हम हर एक चीज को लगाए के और तोनो बियाह शादी किहा, अच्छा घर दुआर कुल हम देख के शादी बियाह किहा, लड़का इतना अच्छा भी है, लेकिन ना जानत रहे तोरे न। हमरे बहुत रोआई आवत है। अरे रोआ बिटिया, जिन चिंतना तू मत करा, अब हमें जवन चिंतना बा तवन हमें हो जाए। ये का भा? अरे हम सुने हैं जवन तोहार आदमी रहेन, दूसर बियाह करे जात है। दूसर बियाह? हाँ, दूसर बियाह करे जात है। कि नहीं, तोहे कैसे पता चली? हम सुने हैं, वहीं गई रहे, वहीं हमारे नैहर थोड़े दूर पे बा, एक जनी मिली रही, वही बतावत रही कि वो दूसर बियाह करे जात है। अरे मोरी माई रे। हाँ। ऐसे ना हो सकत। हाँ, शादी करे। अरे मोबाइल लिया, हम जाते हो। मम्मी को बहुत टेंशन होता है, सब काम। नहीं, फोन लगाए के पता करा तू। ए मोबाइल लिया, हम के जाता है, भाई इनकर सब एक मुर्चा झलकाई थे, उठाई के केस कर दे बस। मम्मी, तू शांत रहा। अरे उठाई के बिटिया केस कर, पैसे सब डरब का हम? तू डरे वाली बात नहीं मम्मी, पहले हम जानत ही ना, रुकी रहा पहले। चला, चलिए आगे आगे चला, चला हम इनके पीछे चरम, छोड़ब थोड़ो या नहीं। मम्मी शांत रहा। ना चीज को बताओ तो फिर लगाई। हेलो, कैसन हमार हिम्मत पड़ गई, फोन न लगाई हम। और बतावा कैसे बाया? और घर सब ठीक है? अरे अउबा खनी ही पड़ी रहा जौन हो। कैसन सही जगह है? हम नैहरे में हई, सही जगह है? मनई नहीं आवल आए, चला हमरे माई बाप बेइज्जती नहीं होत का? तोहरे लचको लाज शरम नहीं लागत? माई बाप हमार सरबस खेत कियारी कुल बेच के दई देहन तोहे, और तबो तोहरे इतना, कितना निर्दयी है यार तू। आवा हमका लियाई चला तू जौन हो। अब माई बाप दुख हमसे नाहीं देखाता, समझा? तोहरे नाते हमार बहुत बेइज्जती होता। दूसर बियाह? तू दूसर बियाह करत हा? अरे, तू कहा था हमार बियाह होए? ले आ मोबाइल, तै हम केस करी उठाई के। शिकायत केस कर दे, बस इन्हें के सबके अघा जाए। हेलो, तो कहाँ बोलावत है ने? बोलावत है और लियाई चल के हम आजाद के ले चलब, केस करवाउब भाई ने। रोवा जिन, रोवत काहे खाऊ तू? मम्मी कहा था ना, हम दूसर बियाह करत है, सही बता। करे दे, करे काहे दे तू? दूसर बियाह करी तो हम कहाँ जाबे? अरे करे तो दे, उनकर हिम्मत हम देखब न करही दूसर बियाह। कैसे कर लेही? हमें सबके रहत में दूसर वो कर लेही। तू रोवा जिन, तू चुप रहा। तनी वो करे के पहिले। अरे मम्मी, बहुत मूड़ी बंद कइ लेही दूसर। अरे चुप रहा, शांत रहा, कुछ न करिहैं। उन्हें एकदम बुत कइ देब हम। शांत रहा। ओरन के पैसा बा, कुछ भी कइ सकत हन, तोहरे का बा, का अरे ओकरे, उनके पैसा से हमरे कम बा का रे, ते का समझे हमें? नहीं मम्मी, हमरे नाते कुल बेच दू, अब तो कुछ नहीं बेचे। जवन बा हम हर एक चीज बेच के हम। आप फोनवा में बोलत हन, बोला। हेलो, हाँ, करत है शादी, करा, ठीक है, करा। तो शादी अब हम करवाई देबे। पाई गए हम। कुल सही हो जाई, चिंता जिन करा ना। बिटिया, चिंता मत करा, सब अपने अपने जगह सब सही हो जाए। देखो, भागत के यहीं सब सही हो जाए। और अइहैं, वही तोहरे गोड़वा गिर के लिया जइहैं। तू तनखा चिंता मत करा, उन्हें सबके एकदम पस्त करके तब हम छोड़ब। एकरे चक्कर में तू काहे पड़ी है? जाए मम्मी, तब फोन काट दे, डायरेक्ट बोला उन्हन से बात हो। हाँ। काट दे फोन। नदी काट।